ले, चल हाली हाली। अग बई, अग बई, लई भारी आहे, लई भारी आहे। भारी आहे? हो। अरे नाही, एक ईंटा भारी लागत तोहईं, आय? अरे तुम्हाला नाही माहिती, माझा डोकं लई धरतोय। अरे मेहरारू है कि कामचोर है रे? काय? काय? हा, काय बोलताय तुम्ही? अरे हम ही बोलते। काय? हा, असं नको, माझं तोंडा बघू, लई भारी आहे। काढा, जल्दी काढा। ले, एक पकड़ ले। अरे देवा, अरे नाही, नाही दादा, तू येडा आहे का? हा? अरे पगली, पेड़ा बजारे मिलत है, यहाँ काम करबू, पैसा मिले तब पेड़ा खा, चाहे मिठाई खा, चाहे गुलाब जामुन खा, चाहे जवन खा। अरे नाही, नाही, मला पेढा नाही पाहिजे। मी तुम्हाला विचारतो, हे तरी सांगा। अरे इकडं, इकडं माझं दर्द जातंय। ले पकड़। अरे, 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 अरे। अगं बाई। ए मालिक। अरे देवा। हाँ? अरे का यार मर्दवा? का बा? कैसन कर्मचारी रखे है तू अपने भट्ठा पे? का बा? देखा था एकदम कामचोर बा है, एक ईंटा ना ढोए पावत है, बराबर पैसा लेत है। अरे मालिक, मी तुम्हाला काय विचारू? हे मूर्ख आहे का? हा? का भाषा बोलत है? जौन भाषा बोलत हम समझत ही। तू इस निकला, तोरे अंदर का हुआ? कितनी खूबसूरत बा, अबे साले। कितनी हॉट बा। ए, मालिक नहीं तो हो, मर्दवा छिनरा ही है, जा अपन अरे करा। जा। हाँ, जा। बात करत है। अरे जा यार, तू जा। हाँ, न बोली अरे समझ मालिक, में। मी काय बोलू? हे बघा, हे नवरा ना पूर्ण मूर्ख आहे का? अरे हा? चूतिया है साला, चूतिया। चल, हाँ, चल, मला माहिती है। हे घ्या, हे घ्या, हाँ, मालिक। चला, थोड़ा। हे घ्या। अरे, तू काम का कर, चल, चल, आओ। मूर्ख येडा। जा सरऊ, जा, ऐसे करवा लेवे, 4-6 महीना के बाद तोहार भट्ठवा एकदम उजड़ बजड़ जाए। पागल सारे, नहीं तो मेहरारू के चक्कर में सारे भट्ठा काम नहीं करवावत हन ढंग से। जा।